भैया श्याम। हाँ भैया छेनू। जिंदगी में कोनो एंटरटेनमेंट ना रहि गा है यार। सही कहत हा यार, देखत हा एंटरटेनमेंट बरे किताब उताब पढ़े के परत है। हाँ सारे का। आए? अरे भाई, कहाँ गोली चल रही है यार? लाओ बंदूकिया दो, बंदूकिया भाई। नहीं, आप लोग लौटाते नहीं हैं। अरे यार, अरे बेटा, कुछ खाने के लिए लेते आना। अबे यार, ना ना लौंडे इज्जत ना देता बे हमका तोका। बता साला, का जिंदगी है यार। हाँ। अबे एका सुन, रानी नागफनी का कहिन। हाँ। मेरे भूतपूर्व प्रेमियों, मैं तुम लोगों के कारण जान दे रही हूँ। बे, ई जान वान दिया वाली बात ना करा। देखा कायस्थ जी क्या कह रहे हैं। हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ। दिलीप भाई, मोटर चले पम पम पम, चौपाटी जाएंगे, भेलपूरी खाएंगे, हल्ला मचाएंगे, गुल्ला मचाएंगे, बैंड बाजा बाजेगा ढम ढम ढम। जानता है, जब ऐस कहानी कोनो पढ़त रहा मजेदार, एके साथे होए के चाही चाय। चाय पियत रहा, कहानी और अच्छी लागत है। हाँ भैया, बनौते एक एक कप चाय फिर। अबे यार, तोका शर्म नहीं लागत है? अपने बड़ा भाई से कहा था, जा चाय बनाए लाओ, जा बनाए के ले आओ, एक आध ठी हमरो बरे बनाओ। कहाँ से चाय बना के लेके आई? दूध वूध है ये ना है ना। तो बे दूध कौन बड़ी बात है यार, नहरिया पे मिला, जा लेके आओ, बनाओ चाय। देखा तहन अच्छी खासी घमौनी लेत ही, तब नहरिया तक पैदल जाई दूध लावे। बात तो सही कहता है। हैं? हैं? भैया हरे, होई गा जुगाड़। चल। ये ला बे लौंडे। ये ला बे। अटैक। चार्ज। हे भैया, ले दूहब्या? नहीं बे, हमें बड़ा गुलगुल लागत है यार। चला फिर हमहिन दूहत ही, पकड़ ले तू एका। कौन है रे? अरे सारे हमरे बकरिया के साथे काव करते? रुक। अबे हे, काव करते है? अबे आगे ना आए, नहीं भोंक देब। का भोंक देब्या? काव ले आ जौन भोंक देब्या? हम तो ले आई। हैं? बोले ना बेटा, नहीं काट देब। चल बकरी पकड़। भैया। अबे चल पकड़, पाती किया होगा। ठीक से पकड़े बे। अबे, मैं ते ना करे के चाहिए तोर बकरी। नहीं तो जानता है ना, कट जाए। कहो हे, हाँ। पूरा गिलास भर जाए के चाहिए, समझा? ठीक, ठीक, ठीक। भैया, हमरा खातिर छोड़ दा कुछ। का? ठीक है, तू ही ले आ। चल भैया, आज तोका प्योर दूधे के चाय पियाई है। हाथ पोछा था साले, चल। लई जा बे आपन बकरी, खियाए पियाए रहो, कल फिर आओ। सारे चोट्टो हमार बकरिए दुहि ले। अबे, इहे कपड़ा पहन चला जाए बहरवा? चल बदल लीन जाए एका। तो का भा, अपन जड़ो के पहले धोए रहे ना। नीक तो लागत है भैया। नीक तो हमहू लागत है, लेकिन जुम्मनवा न चीन जाए, पहचान ले कपड़वा देख के बे। हाँ। हाँ। तोहरे बा। हाँ, और का? मजा आइगा बे, एकदम ताजगी आइ गए। ए, काहे ना आए? एकरे घूंट घूंट में प्लेटलेट है लाखों। तू तो जानत तो होब्या, हम कहिन बताई दी, पढ़ा लिखा आदमी है। तो ये बताओ पढ़े लिखे आदमी, ये कुआं कितना गहरा होगा? एहमन का हुआ है, एक ठी सिटकी उठा के फेंक दिया, अब खुदे पता लग जाए। ठीक है। हाँ। अबे, कहाँ चला गया बे? कौने दुनिया में? अरे, तो मटर का दाना, इसका सिटकी फेंकबा त का पता चले? ले आ, फेंकत ही क्वार्टर। हाँ। अब पता चले। तोरो क्वार्टर ना जनान। फुल में पता चले। हाँ, हाँ। अच्छे अच्छे गिर जाते फुल में। हाँ, भाव, भाव। ले आ। हे, फुल हजम कइ गा बे। अरे, तो भालू दादा किनारा है। लेकिन यार, ई कौन नाम है भालू दादा? अरे, उनके नाम कुछ और रहा है। भालू दादा, भालू दादा सब कहत रहे हैं। असल में उनके देहिया में बारह बार रहा रीछ के। एकदम अनिल कपूर। झकास। हाँ। वो का है ना भैया कि जेकरे बॉडी में टेस्टोस्टेरोन। अरे बस बस, हम जानी थे, हमका ढेर विज्ञान ना बतावा। डबल एम ही ना निकर जात है फुलो मा, रोक ना पाई। तू बेटा कैसे डबल एम ए, हम जानी थी, तोरे नाने के स्कूल रहा न, तू डबल का, तू 10 एम ए कई डावा। भटक गया तू भैया। शोध के विषय पर वापस आओ मित्र, और विषय ये है कि ये कुआं कितना गहरा है। सही बात, फोकस, फोकस। एके ताई चाही कुछ बड़ा, विशालकाय, हाहाकारी, प्रचंड, दुर्लभ। हाँ, हाँ, मतलब जौन है, देख तो, कुछ बड़वार देख, कुछ हाईबी दाईबी चाही बे। ई न उछरे बे। ई न चले? नहीं, हिला न पावा जाएगा। हे भैया, वो देखा। हाँ यार, ई सही तमाशा है। हाँ। एकदम सही उपकरण है ई प्रयोग के लिए। उठावा। केसरा सरी सरी बंधी है बे एमा। जाए दिया, फिर खींच लीन जाए ना। सही कहा था। बहु गरु है यार। हे, हे, एक, दो, तीन। हाँ, तीन, हैं? तीन। एक, दुई, तीन। अबे, अरे, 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 का रहा बे? सट से का? का जाने? अरे, कहाँ गए हो? अरे, कहाँ चला गया भैया? ए भैया, श्याम, छेनू। ई कहाँ आइगा बे? का हो जुम्मन, केस बड़ा सनपाता है यार। अरे का बताई यार, आज हमार सार दिने खराब बाटे। अरे सारे दू ठी डकैत आ रहे, हमार बकरिया दुह ले भैया। डकैत लूट ले। अरे तो लठिया काहे का ले रहू? रपट के मारक रहन सारन का। बांसुरी बनाए के। हाँ, पी, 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 पी। नहीं भैया, उन्हें औजार ले रहे हैं। हाँ। हाँ, कहे काट ले। अरे तो तहाय का काट ली है? तहाय तो पहले से है। ए, पारिवारिक चैनल है बे। अरे भैया, डबल एम में ही ना, फिल्म निकल जात है। मैटर का बता? मैटर है? भैया, यहीं एक बड़ा के जोट्टा रहा ईंटा के। हाँ, हाँ, तो? तो? वही में अपन बकरी बांधे रहेन। हाँ? अब न जोट्टवे देखात बा, न बकरिए। हाँ? अरे हमार बकरिया! अरे दैया! बहुत गहरा है बे।